अपने हिंदुस्तान मा भइया, और खास करके यूपी मा, और यूपी मा खास करके गोंडा मा अगर कोई का टेंशन दिए का होए, तो का काम करो, एक मुट्ठा कच्चा चाउर पीला रंग से रंग के जाओ, उनके द्वारे छितरायो। देखो बिहान पहर मजा। अब बिहान पहर का काम करो कि एक ठोरे गगरी लइके माटी के, और ऊपर लाल कपड़ा चढ़ाई के बस जाओ धया हो जाए। अब पगलाए जइहें पगला। तीसरे दिन का काम करो कि एक ठोरे खबहा लइ लियो, खबहा, खबहवा धया हो जाए और अड़हुल के फूल, अड़हुल के फूल लइ लियो और अगरबत्ती के जला डंठल वंठल और अतना एक राखी उठाई के जाओ, धया हो जाए और पीला सरसों छीट दियो। अरे पगलाए जइहें, गरियावत गरियावत बताइत है, गरियावत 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 उनके हालत खराब होइ जाई। और 10-20 हजार न्योतिया निकार के यहाँ दे, यहाँ झराई फुकाई में यहाँ तुम छोड़े। बुखार 8 रोज पकड़े रही तो उन अलग से।